यार, आज रजनीश ना देखाता, 4-5 दिन से उनके बड़ी मोह लाग गया हमका। का बताई, पता ना, उनसे बहुत मुलाकात करे मन कहत बा। चली देखी केउ मिले रस्तों में, देखी केउ मिल जाए, बताई। कहो भैया अमरजीत, यार उनका रजनीश देखे आ कहूँ? रजनीश भैया ज्यादा 4-5 दिन से गायब है यार, दिखाई ना पड़त बाटे यार। देखा ना है? नाही राजू, पता ना कहाँ चला गा बाटे। और गाँव साला ज्यादा पूरा हाहाकार मचा बाटे यार। कैसा हाहाकार मचा बा हो? राजू, कहूँ गन्ना खेते में, कहूँ अरहरी खेते में मोबाइल लेके पड़ा है, पता ना का होइल बाटे। अब तक सुनाई पड़त रहा जौन है कि हाँ, भूत पकड़ा जौन है, मगर उनके आस्की भूत पकड़े बाटे यार। आस्की भूत पकड़े बा? अरे भैया, जब से जौन है आस्की भूत पकड़े बाटे, तब से घरे दुआरे जाब छोड़ दे, कहूँ गन्ना खेत, कहूँ अरहरी खेत, आज 5 दिन से गायब है, दिखाई ना पड़ता। चला उनका जौन है, दादा उनका हेरत है। हाँ। और कहीं अगर मिल जाइए ना, तो उनके आस्की भूत उतार दिए हम। हाँ। उनका मार पटरई कइ दिए उनका सरसों खेते में। चला ढूंढी जाए। चला फिर कहूँ देखी कहाँ। ला सो भैया सुरती खा जा। असुर हम सुरती खाई बे। अरे। असुर नहीं के हम भांग धतूरा खाई थी, ओका दिया करा हमें। तू यार एकर खाए सासुर जो ना मुँह गंधाए। हमका ना पता रहा, चला संजय को वो व्यवस्था हो जाए। चला जल्दी ढूंढी उनका दादा, उनसे इंतजार करता है। चला फिर। ई सारे दिमाग हमार खराब बा, का बताई हम। न फोन आवत बा, साथ न जात बा। आज 5-6 दिन से का कहत हिन हमार दिमाग खराब बा, कह रही फोन करबे, फोनो ना करी। उठाइए ना। फोनो आई गया। हेलो, हाँ करेजा, तोहरे फोन हम इंतजार करत रहेन है। हाँ, अच्छा, अच्छा। कलिया कहे रहू, मिलबो का, मिले का, मिलबो ना करू। अच्छा, यहीं बैठा है। कहाँ बैठे अब? ये सरसों फुलान बे, यही सरसों के किनारे दाएं बाएं बैठा है, और कहाँ बैठा हूँ? हाँ, आवत यार। चला ठीक बा, आवा जौन होए देखब। घरे का कहत हिन, थोड़ा सामानो लइया के रहा, का बताई, लेट होइया अब हम लागत है आज। चला ठीक है, ठीक बा, बैठी अभी आधा घंटा वहीं रहब हम ना। हाँ, चला ठीक बा, आधा घंटा ही रहब, आवा जल्दी आवा। आज हम यह मछरी रखावत हई, एक ठी हमरे बहेल्ला बा। अरे वो गएन कहें जा हरेरी लाओ, हरेरी लावे ना गए, वहीं तक का जनी कहाँ चला गवा। अरे इनसे इतना परेशान है कि अब का बताई, एक लड़का वो हम परेशानी, बहेल्ला होइगा एकदम। अब का करी हम? ओ यार, का कहत हन, रजनीश घरा गवा गा रहा है। कोई मिलबे नहीं किहिन यार, पता ना कहाँ है। कहूँ निकला वहीं घूमा टहरत नहीं और का। यार दादा वही तलबो बैठा है, चला वही न चला जा अपने सब, सुनत है वहीं बैठा है, घरा पता लाग उनके। तलबो मछली उछली पाले हैं का? हाँ, और रजनीश तो यार पता ना यार, लव मैरिज वैरिज करवइया है, शादी के पता ना कौन कौन मैरिज आ यार। अरे। तू जाना था एकरे बारे में कुछ? अरे जानित भैया, हम करे हम फंसा है, जानते ही। कौन कौन मैरिज हो तुमको बतावा यार। अरे लव मैरिज हो तो कोर्ट मैरिज हो, तुमको पता ना है ना? हैं? यार हमें ना पता रहा। अच्छा। तब लगातार नया जमाने में पैंटो मैरिज I जाए एक ठे। हाँ। अरे आई जाबे करे। अरे यार, ये तो क्यों साइकिल मिल परी बा हो? हाँ यार। साइकिलिया का कर ले चली हो? ले चला गुरु, हाँ, उनके कहीं बेचे गुप्ता के सारे का। ए भाई, आजकल चोरी बहुत चलती है, जे साइकिल मार में परत है ना, हाँ। जान ला ओका मार मार एकदम मार दिए निपुर ये सारी हो, जान ला भाई, हम लेब ना तुमका लेखो लैला। नहीं भैया, अगर ऐसे कंडीशन आती छुआ ना। चला फिर चला दादा चुमारे मिला और चला हूँ बताई अब। चला आओ, चला। कहो यार, तलबो पहुँच गए, तलबो ना दिखाता है। लात को कोनो ना बैठा है कहे वाले पर। चल देखी तो। या बैठा हो। राम बली लंठ जय राम। जय राम, जय राम, जय राम भैया। अरे भैया, कैसे आओ भा हमरे दुआरे? तोरे घरा गए रहन यार, ताला लाग बा दरवाजवा में। हाँ, तो? और रजनीश का हम बहुत बेचैनी से याद करत रहन हैं। हाँ, हाँ। तो उन्हीं से मुलाकात करे के अरे रहा हमें। भैया, एकदम बहेला निकल गवा, गा है हरेरी पठे ही। हरेरी पठवे का? यार, यहाँ ताल देखावत है, वह गा है हरेरी लाओ। राजू, हम आज जयमाल बुकिंग ले ही। हाँ। और जो ना उनका हम कहें गिनाए यहाँ सट्टा में। तो भैया, हरेरी गा है यही वरी अपन नियम। ना तो 300 रुपया दिहाड़ी गंवाई दिए, यो जान ला 15 दिन बाद आज एक ठी लगन मिली बा हमका। अरे भैया, उनका कुछ कही ना पावत है, वह काव करी है, काव न करी है। कहूँ, परेशान है। कहूँ दिमाग उमाग लाग तो ना गए बा उनके? अब भाई, ये तो उनके अंदर की बात है, हम तो देखत ना है ना। दादा, हाँ भैया। कोने वरिया हरिया उचारे गा हवे? अरे भैया, ये पन्नी हम गा है, और वो भैया हरियरी का उचारे गा है। हाँ। वो ये शायद तितरी हेरत है, तितरी। तितरी हेरत है? हाँ, भैया उनका बियाह करब जरूर। चला भैया, कही दा फिर। हाँ। चला, पहले उनसे हम मुलाकात करावा। चला। ना तो हमार हो जाए बेइज्जती हमार। दादा, भैया। चलबे देखावे कि ना तू? अरे भैया, हम एका छोड़ देब तो केहू आई है, बस मान ले, हमार रखाव व्यर्थ हो जाए। यह लिए हम जाए न पाउब, खेतवा दिखाई देता ही, वह दिखात बा। वैसे चला जाई? हाँ, जा देख लिया भैया, हेर लिया के जान मिलिन जाए। चला ठीक है, हमें सब जात है फिर। हाँ। तू अपन मछली रखावा। हाँ तालाब भैया, में। हम यहीं देखब ना, जाए, छोड़ देब तो ठिकाए न। ठीक है, चलते फिर। चला, जय राम। भैया जय राम। चल। भैया जय राम। हेलो, अरे रखा यार, दिमाग खराब कर दे है यार। का करी, तू 10 मिनट बैठा, आवत ही हम। हरेरी उखाड़े आए रहे। हाँ, वहीं बैठा, बस पहुँचे वाला है हम, जाऊ ना। ठीक बा। जीने की तमन्ना है, मरने की तमन्ना है, क्या करूँ यारा। का हो भैया, कहाँ लाग हा? यार, तोरे सब एकदम दिमाग खराब कर देते। अगर कहूँ बतियाए लागे जंगले संगले में, तब वो तोरे सब एकदम पिछवाए रहत है। कोनो मतलब बाय? तो का करे, बोला था भैया, बतलाता, बतलाते ना, तू जौन करे का कह के छोड़ दे, जानता है कि ना? तू कह के आवता का? और का? जा फिर जा। जाते। एड़ा बेड़ आदमी मिलत यार, एकदम दिमाग खराब कर दिया तुम्हारा। एका कंडे एका सब खोद फार के हम गा रहन, पता ना कि एका ठीक ठाक कई देहे बाटे कंडी, एकदम एका तूर तार के गा रहन सबेरे से। और एमन सब में चूहा लाग गा है, सब खोद डारे यहाँ चूहा। अरे रुका यार, अब पटक दे, फूट फाड़ी, अब मूड खराब करे, अब कादी पहुँचा थे, दिमाग खराब कर दिया हमार। यह देखा जौन बा सब कंडी जौन है, हमरो दिमाग खराब है। रखे के एपत उतार उतार हियाँ देते लंठ दादा के ना, हमरो दिमाग जौन बा हमेशा वही सड़ुआइन में लाग रहत। सड़ुआइन का होइक बा, मारे यहाँ दिमाग खराब होइक बा हमार। हमेशा जौन है उल्टे सीधा काम हमसे होत रहत। हेलो, कहाँ पहुँची यार, दिमाग खराब कर दे यार। कहाँ, सरसोईया खेतवा में? अच्छा, यार देखा, नाग बैठी यहाँ ये। का बताई, हमसे कुछ कहा ना जात बा। अब तो आइन गए हैं। अच्छा, ये बताओ, बियाह गवन कैसे हुए? ये तो बोलती ना, हमें लागत महुआ खाए के तो ना आया है। इतनी देर से इतना लखत रहे हम, अब भाई का इतनी देर बैठी रहू, ओकरी बाद ना हम आए के बाद ना पहुँचन तो कहती हम मेड़े बैठे आए, मेड़े बैठे आए। तो बतावा। अब इतनी देर हम बैठी है, जौना कब से कहत है, जौना हमें घरे वाले साथी कहूँ देख ले आना। हाँ। अगर कहूँ बियाह तय कर दिए तो तू जौना वैसन गुंडा फिर रड़ुए रह। अच्छा। हाँ, या तो हमें लेके कहूँ भाग चला ना। ना तो बड़ी बदनामी हो यार। हाँ। ना तो फिर जान ला कि फिर मोड़ा बात देख के रोबे करबे, वहाँ बहुत जान ला परेशान हो गए यार। अच्छा। हाँ। कहूँ चला, कहूँ कोर्ट में करा लीन जाए ना। चला, अपने सब ऑरेंज मैरिज कर लीन जाए। Orange marriage? हाँ। ई का बा ऑरेंज मैरिज? अरे कोर्ट मैरिज, लव मैरिज, ओकरी बाद का बा देहाती मैरिज, ई सब ठीक बा, ऑरेंज मैरिज का बा ई? अरे ई बढ़िया होत है का, जौन है मक्को पकड़दारी नहीं ना। आहा, तुहू एकदम बराते के चारे में देखे लायक या। तो दुआरे के चारे। जैसे समझ में आवे, हमें लेके चला जल्दी ना, दिक्कत नहीं बा हमरी का। चलो ठीक बा, बिहान देखी। अच्छा है, देर होत बा, ओकरी बाद का कहती ना, बिहान मुलाकात होए वहीं सुल्तानपुर पार्क में। अब लेकिन अब हियाँ से जल्दी निकल चला लेके। हम बड़ी देर से बैठा है, तो घरे वाले हेरे तो घरे वाले ना, जेके खेतवा इहे कहू ना आए। अब तो बहुत देर लागत बा। रुका देखी, एड़ मेड़ में केहू देखात तो नहीं ने। देख लिया। नहीं देखात नहीं ने। आए रहन कंडी देखे, उसे देख के नहीं हम कहीं चली सरसोइया देख लिया अपन। भाई बा कि ना का काट वाट के नहीं छुट्टी कइ दी। पियरवा भैया तैयार होइ गए बाटे, और एका हमरे पेराए के नहीं ससुरारी पहुँचावे का है। एकदम तैयार फसल होइ गई बा भैया, का काटे का है। केहू आवत तो नहीं ने। आज 15 दिन से एक एक खेतवा में कुछ ढंग से का ढेर लागत गई थी। के है हो? ए राजू, मनई है और के है? यहाँ का करता? अपना जौन करती देखात नहीं ना। अरे यार, हम समझे रहन कि हमार खेतवा लील गा खाए लेता है, तो सब आवत रोज चोंच में चोंच लड़ावत है, का हियाँ? राजू, का करी, तोहार खेत आ, हमका थोड़ो पता रहा ही। आस्की भूत सवार रहत है सबका। हाँ, सवार के बाद का करबे फिर? इतना जल्दी तू ऐसे खसक लिया ना तो तू मार के पटरा कइ देबे तुमका, जौन है तो सबका यार एकदम परेशान कइ दे। हम तो जानी लील गा हमार खेतवा। रुका, रुका, हम बतावत ही तोहरा पहले। जौन तो तू ये लेकर, अरे यार। अरे भैया लोग, चैनलवा के यार सब्सक्राइब भैया कइ द्या और कमेंट ज्यादा से ज्यादा कइ दिया करा और का कहा थी, शेयर ज्यादा दबाए करा करा भैया, इतना मेहनत लागत भैया। भैया, वीडियो ना बनावे में बहुत मेहनत लागत है, एक गली वो गली भागित हमरे सब। एका यार मारा जैसे यार सरजू नदियो पनिया बहात है, चैनलवा हमार बहात वीडियो ना चला जाए सार, बढ़िया कामयाबी मिल जाए भैया, सबने देख के। भैया, बिल्कुल सही है। कम से कम दादा के दुख देख के छाता फाटे, कम से कम भैया नहीं दुख देख के देखा। भैया, सबसे निवेदन है, हाँ, बिल्कुल। वीडियो दबा के देखा भाई, हमें सबका कामयाबी मिल जाए, बस ये सबसे आपसे गुजारिश है। धन्यवाद भैया। हाँ भैया, धन्यवाद।